हे मोरी मैया, तो वही वर मुँह कइ के हरदम रहा ना, तनी गहरिया मुँह करो। आलस लागत है तो का करी, यहाँ ना मुँह करी। आलस नाहीं लागत है, जब वहाँ आवत है बार बार तो हमें लागत है नजरान हो। मने अपने घर ही में रही तो क्या नजर आए दी हो? अरे नजर क्यों पड़ रहा था? महतरिया बापे मन में आइ गया, तनिक लड़का नीक लागत है। कहूँ मेहररुए सोच ली, हमार मरद स्मार्ट कितना लागत है, उहे कुल नजर हुआ और का, कहूँ क्यों नजर पड़ के आवत है। अच्छा तो नाहीं मुँह हर करबो, हमरे रिसे लागत है। हाँ नाहीं तो एक ठो इतना बढ़िया खुशखबरी है, सोचे रहन सुनाए खुशखबरिया। वो कौन खुशखबरी? पहले यार मुँह करो। ए, नरक करे ही, हाँ, सारे का बिन मन के बाजी काव गन खुशखबरी सुनावे जाती। हाँ बोलो, कौन खुशखबरी? अरे तुम्हें पता ही नहीं है, जब बताई तब तो जनबो। अरे इतनी अच्छी खुशखबरी है। हे भाई, बुझौली ना बुझाओ, हम सत्यार नाहीं है। बताओ को बताओ ना, हम जाए चौराहे। पकड़ मार जल्दी आ जाओ, हलो बताई था। जाना था, रतिया में सपना आज देखना पछिलार जूनी कि हम बता दी। लाओ हम उठ के जाई, तू बताओ चाहे ना। अरे सुनो, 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 जाओ ना, जाओ ना। सपना देखे ना कि हम मम्मी बने वाली है सपनवा में, और होई कहा ऐसा खेलत वेलत है, घर के तुही परा है एकदम उज्जर उज्जर लाला। कहो मने ई तू बौरानो उरानी हो, मने बौरही तो जानत रहन एकदम से बौरही हो, सपना में देखियो तू तो सही सही माँ बनी गई का? जान पता सही है, सही में तू माई बनी गई। एक ठो खुशखबरी है, खुशखबरी है, मार पकड़ खुश रही। ओहे तो सोची तो सारे हमार कहूँ गलती है नहीं भाई, तो इनके खुशखबरी कहाँ सुनाए पड़ा? ए, खुशखबरी सुन के खुश काहे नहीं भयो? कम से कम खुशखबरी सपनों में तो रहा, सपना में रहा तो हकीकत में बदलत है, जानो कि नहीं? पछिलारक सपना रहा कभी भी सही हो सकत है। हियाँ हम इतना टेंशन ले ले खुश रहे कोशिश करी थे तोरे घर में, और तुहा कोनो टेंशन में नहीं है, तू हरदम जैसे जान पर कितना दुखी रहा लो हम आपा। मने हमरे दुखाई नहीं है का? हुआ देखत ही भाई हमार, देख लो कौन मेर मेहरारू ला है, एक तो गोरहर ऊपर से पढ़ी लिखी, तोहरे अंदर दोनों क्वालिटी नहीं है, तो हम ना दुखी रही तो के रही? ऊ कुल क्वालिटी से कुछ नहीं होत, मेहरारू तब मेहरारू, कहूँ छक्का होई का? कवन सा मन के दहिया हिरन जैसे बना हो, हमार हिरन जैसे नहीं बना है, चमड़ी एक फर्क है, वो उज्जर चमड़ी कम करिया बस। अरे तो हम ना करिया चमड़ी के रहन। तो नसीब अपना अपना, जितना बनाए रहा हो वो वही हिसाब से पा हो, जान कि नहीं? का पता पिछले जन्म में गोरहर मेहरारू पाए रहा हो और का खूब सतावत रहा हो, तो तुहे सरापे रही हुए कि पाए जा करिया घाय, तो पिछले जन्म का जौन कुछ रहा था, वो यह जन्म में भोगे के पड़ा था। बाती में बड़ी तेज हो। हमार दुख सुख तो ना कबो पूछते, ऊपर से तू रियाल हो, जौन कुछ दिल का बात कह के तई में मन हल्का करा चाहल करी था। देखा था तोरे एक जनी आई, नहाई लेती, धोई लेती, अपने कोठरी में घुसरी रहती, सारा काम अकेला करी था। अरे जौन नौको हई, उनके दिने ठिकान ना आवत कहिया भीतर छुई, हम तो छुआए उठा लब बस थी। खाली वही गोरहराए के नाते और पढ़ाई के नाते उनका मान जान हमें लागत है तनी भर हमसे ज्यादा है। तनिक भर? तुम्हें तनिक भर लागत है? तनिक भर ओकर मान जान है? यही तो हम सोची था कि हाली से दऊ खुशखबरी दे दिया था, अठू नाती पोता घरा में ही रेंगे लागत, खेले लागत, कूदे लागत ना, तो हमार मान जान ज्यादा हो जात, जानो कि नहीं? हाँ। ऊ कुल से ना केहू मान जान बढ़त। मान जान में होत है अब के जमाना में सकल सूरत, पढ़ाई लिखाई। हाँ, ला ला बैठा ले, पढ़ी लिखी हो, सकल सूरत वाली, बस चाहे चला चाहे ना। बड़ा हो, तुम तो कुल जानत हो। देख लियो, हम तोहरे घर का बंस चला के ना दिला, सबके जीत लिहन तो कहो का? और काहे मने और क्यों जे आहे ते छक्का है का? तू ही बंसवा चले बोलते नाई चलाई। बात बोले लू ऐसा ऐसा पूछो नहीं नाते हम सूती तूती नाई दिन में। रतियम चाही था खाली तुम्हें झेली। दुनिया में मेहरारू अपने मर्द तनी भर कुछ बतवाए के मन हल्का कराएंगे, तो कुछ सुनही वाला में कि नाई हो। हाँ, नाई तो कह दे तुम्हें समझाए मार थार ये लिखंती रहा, तो संतोष मारे रहा करो। सोच लिया करो कि अच्छा नहीं हमारे नसीब में लिखी रही। आखिर ये बताओ कि वो देखो तोहरे भाई लइका यहाँ है, ना लइका आई ना, हाँ? तब तो अपन लिखंती जान के अपने मेहरारू मानन मुआ था, तो तू हम लइका हो कि हमार थार ऐसे लिखा रहा, तो तू हम माना जाओ ना। उनसे तो बड़ी हमारी इज्जत है। हाँ, कबल हमरे नैहरे से देखो बोल चाल कुल है, हम बोली था बतवाई था, अम्मा हमार पूछत ही हमार धमदू कैसन है, हमार समधिन कैसन ही, तहार दोनों नंदिये कैसन ही, तहार देवर कैसन है, और उनके नैहरे से फोन नहीं आवत है। अरे जो ना ही नौको देवरानियो। देखो कहूँ नाव ढेर ना लिया करो हमरे सामने। कौन जरूरत है कि हरदम वही नाव लियो? भले ना को पूछत जाचत है, यहाँ तो सब मानत जानत है। सबसे ढेर तो तू ही मानत जानत हो ना, हमें तो ऐसा लागत है। सबके करतूत मोहावत है, और हम काहे उतना मोहाई? जेकर मेहरारू है ते मोहाए। कवन करतूतिया मन का नीक है, जब ले आई तब से अभी खाना नाई बना के घर खवाई की खाए लो, बड़ाई करो कि बहुत नीक बनावत है, हाँ। कई कई मर जाए थे अकेला, हमें तो काहे तीसरे ही दिन भीतर छुआ उठा रहा। तब जाओ अम्मा, अम्मा से कहो। तोहरे अम्मा, अम्मा से कहा इतना आसान ना है जितना जाना रहो। ये घर में तू ही एक सहारा हो कि तई भर तोरे लगे बैठी अपन जानी के, तो तू हूँ एकदम वो हो। बहिन, बहिन तो तोहार हम दुश्मन जनता ही। सुबेरे में उठी था, बहार ली था, टार ली था, मांज ली था, साइंत ली था, अधन पानी चढ़ा दी था, खौला दी था, चाह धर दी था बाहर, तब का बोलत, तब वो चलत ही बुरुस मंजन करे उठ के। अउ घंटा भर कान को फ्रिज में से बर्फ निकारत ही तो ढक्का हवा ओकर रगड़त ही गलवा में। ऐसे जब सभे रगड़े तो सभे न गोरहराई जाए, वैसा ना है गोरहरी, बर्फो रगड़त ही गलवा में। देखे हुआ। तब तुहू रगड़ो, अगर बर्फ रगड़े में गोरहरान ही तो तुहू रगड़ो। देखी कितना गोरहरात ही। और स्किन का मेंटेन रखे खातिर बर्फ रगड़त ही, समझू? एकर मतलब? एकर मतलब पहले बर्फ बर्फ रगड़ लेती, बाद में अपन नहा वहा के मेकअप करत ही, तो मेकअप टिकत है गलवा ज्यादा देर तक। बिहान से तो हमहू बर्फ रगड़ब, तब मेकअप करब। अरे रह दियो, तू ना करो, तू अगर पाउडर वाउडर लगा लेबू ना तो करिया ही उठे ही तोहरे गलवा में। जोकर ना बने तो ही तो, यू हो हंस जो ना ही। वैसे तो हमार बेइज्जती कराए डारे तू, सोचत होई कि जेठवा का जब मेहरारू पा है, ऊपर से तू और का मजा लेबे। तब का करिया मनई कति कुछ बनल है नाई रहत का? नहीं। जैसे हू तैसे अब रहो। अगर हमें कुछ पोते क कोशिश करू, पाउडर साउडर, मेकअप मेकअप किहू, तो एकदम जान लू के करो उतार तू लग। जानी सब कबो काली माई। हाँ। कालियो माई नरक करे रहा था, सभी ना सोचत देवी दुर्गा वन, उनसे ना जोड़ी। दयु करें जे काली माई से करिया मनइन के जोड़ती जोड़ा है, ते अगले जन्म में करिए बना है। अच्छा ठीक है, अब हमें घुस के दिया से, ठीक है? जात ही चौराहा पर कहीं दाढ़ी वाढ़ी बनवा के आ रहन, ओकर पैसा उधार के आ रहन, जाते तो आई। वो तो हम जानता ही ना, कुछ सुना चाहते हो। नहीं, नहीं, कहिया वो दिन आई कि सुनबो तू। मने सुनेन तो सुनायु तो, सपना में देख लिहू, सोचू हम माई बनियान। यह कुल बेवकूफी सुनी, जात ही हम चौराहा पर। जाओ कमाए, जाबो आइए और का हमरे लगे निक लागत था। अब तो हम दयू से यह मनाए कि खुशखबरी सुनाई दिया और जौने से हमार इज्जत पानी घर में बढ़ जाए। अब हमरे पास एक्का चारा है, हमार खुद का औलाद रही तो वही से अपन दुख सुख कहब, उहे सुनी। ससुरे में केहू सुने वाला ना है, ना नंदी सुने वाली ही, ना मरद, ना सास, ना ससुर, ना देवर, ना देवरानी। जब अपन मर्दे नहीं सुनत है तो अब का कही? जान कहिया नंदियन बुजरिन का बियाहवा होई, एक मिली मुचियारे रहती, एक सिकोड़े रहती। बुढ़वा के खोपड़ाई में को बार नाई है। बुढ़िया हमार अपने बिटियन के कहत चलत ही। ऊपर से दो ठो देवरान दीन, सोच रहन हमार वाली करी, उ कान को न धारम बात ही। हम तो सोची है कि लाओ देवरनिया फुसला के अपने मिलाई ली। अब यह दिमाग लगाई, तब घर भरे का भुआई। पहले ले ही मिलाई, तब घर भरे का भुआई। हे, चलो चाय का टाइम होइगा है। अरे देवरानी, हे, हे, काहे कहाइलू? तू तो झटका में से कहलू, हे। अरे जेठानी लागी दीदी उदी कह दिया करो। केतना हुआ, एक तो बड़ी तो होबे करी। आओ, आओ, आओ देवरान बैठो। वो देखो, एक कदाई गहन बड़का से बैठी गई। इहो नाई सोची जेठानी बन के आगे का इनके बिस्तर बैठी। क्या बरबरा रही हैं? अरे कुछ नहीं देवरानी, काहे बरबरा? देवरान जेठान तो बहिन बहिन। एक कदाई कहन बैठ गई। अच्छा तू कौने वर का हुआ? तुहें का लागत है? विदेश का होई? यही जिलोक हम होई, जौने जिलोक तू हो। भाषा बस ना समझ पावत हो। इतना फर्क है, यहाँ से 40 किलोमीटर हमार घर है। हमार तो ना बहुत होई तो 5 कोस, हमार नैहर कुल मिला जुला 5 कोस। लेकिन तू इंग्लिश नाय बोलत हो, कहूँ विदेश से आ है, पढ़े लिखे ही तो का इंग्लिश ये बुकी? हम समय और स्थिति परिस्थिति देख के बोली थे, जैसन आदमी देखी थे तैसन बात करी थे। हमरे दोनों मेर बोले आवत है, तोसे हम इंग्लिश बोलब तो कितना तू समझबू? हैं, ब्लैक वुमेन। हैं, का? का कहियो है बलिया के? वुमन? अरे कुछ, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। लागत है कुछ गरियायु है अंग्रेजी में। अब अपने मर्दे से कर मतलब पूछब। अरे बाप रे बाप, इसके सामने तो कुछ भी नहीं कहने लायक है। ये अपने पति से समझ लेगी हर चीज। मैं तो इसे काली औरत कही हूँ, ब्लैक वुमेन। अब तो कतई नहीं कहने लायक है। सुनो, सुनो देवरान, एक ठो बात कही तो उसका काबू नहीं। क्या, क्या, क्या? बताओ। अरे हमार कहे का मतलब है ना कि सुनो ये देखो, तुहू आए हो, हमहू आए, दोनों जनी लव मैरिज चाही हई। तो का बोले, हई हथवा काटो तो वतने पिराई, हई हथवा काटो तो वतने पिराई। तहार दर्द तू समझो, हमार दर्द हम समझी, ऐसा ना रहा है। आय? दर्दिया दोनों जनी को, दर्दिया दोनों जनी बरोबर समझो। तोहार हम समझ ली, तू हमार। तो क्या दर्द हो रहा तुम्हारा? हाँ? मने का पिरात है तहार? अरे पिरात ना है। जैसे देखो ई नंदिये, क्यों जनी हमरे लोग मा लगी हैं? हाँ? अब तुही के ले लो, देखो कितनी गोरहर सुंदर तहार पूरा चेहरा मोहरा बरोबर है। और नंदियन का देखो, एक ठो मुँह बुकनाए रहा है, जान पर कितना रिसियान ही। अब तू देखो, बिगहा भरे में चीरा रहा था, जान पर कितना गुस्सा नहीं। और हम ही देख लियो, हम भले करिया आई, मुँह बंद राखी तो हमार गणतिया नीक नहीं है। भले चमड़ो करिया है तो का, उनके पिटिया वाले सब तो नीक है। आखिर कहा का चाहत हो तुम, कहना क्या चाहती हो? एक तो इनसे जब से इंग्लिश कही, तब से इंग्लिश ये बुकत ही। ना को हंसवाए ना अंग्रेजिया। क्या, क्या, क्या? अरे हमार कहे के मतलब है कि देखो नंदी अपने में जोड़त ना ही हम तुहा। तो ना हो काहे ना हम तुह मिलायक रही बहिन बहिन बन के। देवरान जेठान बहिन बहिन, एक दाई ना हजार दाई समझाई था, कई दाई कही था। ये तो हमको भी पता, हमको पता है कि देवरान जेठान बहिन बहिन होती। लेकिन उन्हें दुश्मनों बनत देर ना लागत। अरे कौन सा तहार हम बीघा छकाए जात है, जौन तहार हो तू अपन ले लो, जौन हमार हो हम अपन ले ले। तू अपने कमाई धमाई में खुश रह, हम अपने। तनिक तोहरे लोग पढ़ा लिखा पार्टी ज्यादा हो, ढेर कमाबो, हमरे तो पढ़ाई तनिक कम कमा। अब केहू आए टपके, आए परे, ऐसे पहले जौन कही तो का समझ जाओ। अब का कहा चाहत हो? देखो हम तो यह कही था ना कि का बोला हम हो तो हम बनाए के रहो, एक कमा मिलाए के मने आपन जमाई के, और नंदी ना उधार जा भाड़, दोनों जनी बहिन बहिन मिलके सवेरे हमरे साथे तुहूँ उठ परा करो, झाड़ू पोछा बर्तन बुत्ती करवाए के, खाना ना बनवाए के, चमना चमन मेकअप मेकअप करके फिट रहा करो। और कबो कबो नंदियन से जब हमार बाज जाल करे कुछ टिन फुन, तो हमरे रोर से लाग जाल करो। कबो तुहें कुछ कहिए तो हम लाग जाब तोहरे ओर से, तब रहतु ती है ससुरे में। इन्हें देखो कितनी चालू ही, इनके नाते चली हम सास से नंद से बैर करी। अगर हमें सबे दिल से चाहे लागे, प्यार मोहब्बत कराए और बढ़िया सुख दे, तो हम हो तो वाकई लव मैरिज कई के आए बाटी। हमार तो नहीं कहूँ ठौर ठिकाना है, ये तो अपने नैहर वैहर में बातों चीत करत ही। हमार तो हिम्मत ना है कि अपने नैहर के आदमी से हम बातचीत कर पाई। चली हम बैर ले ली कि जने ना धोबी के कुत्ता घर के ना घाट का। बहुत चालाक ही कालिंदी। का समझू, कुछ समझू? हम कुछ नहीं समझे आई। अभी हमरे साथ ऐसा कुछ बुरा नहीं हुआ था, जब बुरा हुई तब देखा जाई। हमें को कुछ नहीं कहा था तो हम को कुछ नहीं कहा। अरे तो हमहू तो कहू कुछ नहीं कही तो हमें काहे सब कहा था? अब वो सब आप जानिए, आपका काम जानिए। चलो चल के चाय बना दो। अच्छा ये पनिया तो बना नहीं सकत हो। अरे अभी हम भीतर नहीं छुए हैं, कैसे बना देंगे? चल के आओ बनाओ। हाँ बड़ी, ये तो गुजरी है, सबसे खतरनाक निकली। बड़ी खतरनाक देवरानी रही। हम तो खुश भएन कि के जाने हमरे कहे में आई जाए, कहा थी हमें के कुछ कहते नाहीं है। अब लागत है हम अपने अम्मा से अपने दिल का बात, लेकिन दिल का बात बता दे तो अम्मा हमार डेरा जाए, अम्मा अनबे नहीं करी, कहत बनब सब बिगड़ब क्यों नहीं। सब कुछ हमरे जीवन में भरा पूरा रही तो नैहरो मनई पूछे नहीं, वनहु लोग पूछत डेरइहैं। अब नैहरे अपने अम्मा लगे फोन लगा कह देब, अम्मा हो हमार देवरानी आई गई, हमरे देवरो लब हमारी चकई लिहिन। अब कुछ दिन का हम मान लो नैहरे, तोहरे लोग का मुँह लागत है। हाँ, नहीं तो ऐसा कह दे। अब यह मेर का चाप चढ़ा के बात करब, तब तो जाए के मिली। जाए बहू मरी चहिया बनाए दी, कान कहियन के बुजुर्ग भीतरा छुआए जाई। मने कलिनिया देवरानी हमरे लगा मना ना आइला। दुनिया के नई नवेली दुल्हन सोचली कि चलो जेठानी से बनाए के राखी, जेठानी हुआँ लगे बैठी हुई थी। कलजुगही आही, आजकल का कलजुगही होते ही सोचेनी सास का फुसलाए रहब, नंदी का फुसलाए रहब, ससुर का फुसलाए रहब, तो उनसे धन पावे खाए। और हम तो पटीदार हुए, हमसे का बना के रही हैं, हमसे तो सोचत ही आधा लगी हैं। यह मना कहते चाहिए हम जहर मिला दी, घरा भर मर जा पी कर। अकेले रही अपन सपन वाला बेटौआ लइका।